अरे महारानी, खाली चाय दइ दिहु है, कुछ और दइ दियो यहाँ पा। मने कल्हिया नमकीन लाए रहेन, वका सुखे लइके चला गए, और बड़ा वाला चिप्स लाए रहेन, वका कलुआ लइके चला गवा। और हम संझा के दारू लइ आयन, तो दूनो जने नमकीन और चिप्स के पैकेट लइके हमरे लगे चला आए। तू तो कहत हउ कि हम दारू नाई पीत है। अरे तो सुखवा खरती लाए रहेन ना कि अपना पिए खरती। तुम जितना गलत समझती हो उतना हूँ नहीं मैं, उससे भी चार गुना ज्यादा हूँ। कहो भौजी, बनवारी भैया शराब पियत हैं तो तू काहे नाई बोलतिउ? ये आई गए सुकवा सनिच्चर, बोलत तो हिन बे। अच्छा, सही मा? हाँ तब का, कहत हिन कि तोहरे साथी और संघरिया के किया परइ, जे तुहका दारू पियाइस है। बनवारी भैया, जूता मारत हउ हो भिया काय? ये जानत है कि हम जानित नाई है। अबहीं कल्हिया ये आई गए पी के, हम कहेन आई गए पी के, तो ये कहत है कि ये हुओ तू, तो हम कहेन कि हम्मै भुलाई गयो तू, तो कहत है कि दारू शराब हर एक गम भुलाई दियत है, तो तू कौन बड़ी चीज हुओ? खतरा से खेलब तो बनवारी भैया का कामै है। लाखन बार समझायन होई हम इन्हें कि दारू बहुतै खराब चीज हुए, ई धीरे धीरे इंसान का मार दियत है। अरे तो हमही का मरे का कवन जल्दी है? तू हउ एक नंबर के अइबहा। अच्छा, तो हम अइबहा ही? हाँ तब का, तो यह हिसाब से तो सुखे महा अइबहा है। अब बिचवा मा हम्मै काहे घसीटत हौ यार? ऐसे कि हम एक शीशी पीत है तो तै दुई। कहो सुखे भैया, ई बताओ तू दारू काहे पियत हौ? ऊ भौजी, हमार शादी टूट गए रहा, यही लिए। और शादी काहे टूट रहा? हम दारू पियत रहन, यही लिए। वो एक नंबरी है तो तू हौ 10। हाँ तब का, हम किसी से कम नहीं। भले ही हाथ पैर में दम नहीं। आओ बाज लियो ई। सुखवा, यकीन नाई करबे तै ना, एक दाई पटकब तो नौ घुमड़ैया खाबे। दम हुए तोहरे तो अंगुरिया छुआए के देखो। काव कई लेबे तै? कायदे में बात किहौ। ई तो नाई हो सकत है। अरे तो जान लिहौ। नाही, काव कई लेबो तू? ई ना भुलाओ बनवारी भैया, पड़ोसी ही पड़ोसी के काम आवत है। अगर आग लागत है तो पड़ोसी पहिले दौड़त है। अगिया लगउतउ तो पड़ोसी हैं, तो फिर दौरी के? काव तोहरे दूनो जन के देवरान जेठान घत बाझ रहत है? मारे हो जीव कच्चा कई दिहे हो दूनो जने। ई है हरामखोर। लेकिन तुहसे कम। नाही तै का करे आए ही यहीं बताओ? गर्मी बहुत रहा तो आए रहन हवा खाए। हवा तो नाई, लेकिन जूता लात खाए क होए तो बताओ। बनवारी भैया, वका तुही खाई लियो, हमार इरादा बदल गवा। भगवान कसम खा के कहता हूँ सुखे, मारूंगा कम लतियाऊंगा ज्यादा। भौजी देखो इनका। हम तो भैया इनका देख देख अघाई गयन। भौजी, ये यही मेरवा का आदमी है, इनका अपने खुशी से उतना खुशी नाई मिलत है जितना कि दूसरे के दुख से मिलत है। ये ऐसे है, ये है, ये सुखे भैया। मने भगवान हिया जब अकिल बटत रहा तो का करत रहेउ तू? तोहरे साथे सात फेरा लेत रहन हम। बोलेउ जहर, कुछु कहो जैसे कहबू बोलेउ जहर, ना बोलो तो कहबो काऊ माहुर यस खाए बैठा हऊ। फुर्सत कौनो मा नाई है, तोहार कमवे वैसे है। तोहार काम नीक है तो तू रहो, हम चलित है अब। कहाँ चलेउ? जहन्नम मा। चाहे जहाँ जाओ, लेकिन बर्तन माजे के बाद। ई बर्तन वर्तन बनवारी ना मजिहैं। ढेर जोर जबरदस्ती करबो तो आज बर्तन वर्तन सब फोर फार के चुरकुन कई देबै। तू बर्तनवा फोर के चुरकुन कई देबो तो हम तुहैं फोर के चुरकुन कई देबै। अरे औरत हुओ तो मर्यादा मा बात करो। 100 मा 101 बात बोलत हो झूठ, और बनत हो मर्यादा पुरुषोत्तम। काऊ झूठ कहन हो? मने पिछले महीना में तू कहेउ रहा कि अगले महीना में तुहैं कहूँ लई चलब घुमावे, गर्मी बहुत है ठंडी जगह पे। अरे तो लई नाई गयन रहा। कहाँ लई गए रहेउ नास भई, इतना झूठ? सुनो, पहिले पहिल स्टेट बैंक मा लइ गए रहन, ओकरे बाद पंजाब नेशनल बैंक लइ गए रहन, ओकरे बाद आईसीआईसीआई बैंक लइ गए रहन, ओकरे बाद एचडीएफसी बैंक मा लइ गए रहन। तीन चार जगही तो लइ गयन रहा। तू कहेउ रहा कौनो ठंडी जगह पर लइ चलबे। तीनों चारों बैंक मा एसी लाग रहा, खूब ठंड ठंड। हम तो कही कि तू जम्मू कश्मीर, उत्तराखंड, नैनीताल, मसूरी और मनाली कहूँ लइ चलबो। अरे कुछू नाई, इतना बजट नाई है बनवारी के पास। जतना कहन वतना किहन। बनवारी जतना कहत है वतना करत है, चाहे गटई कट जाए सुखे के। तू ओकरे बेचारे के पीछे परा रहत हो। तू अबहीं एकर हाल जानिउ नाई है। कल्हिया बीसन जने मिलके एका कूटिन है जैसे चूरा। ऊ काहे? गए रहा चंदा मांगे। तो यहमा पीटे पाटे वाली कवन बात है? तू नाई जनतिउ, जौने खिया ये चंदा मांगे गए रहे, ओकरे मेहररुआ के नाव रहा चंदा। अउ मनया रहा उल्टी खोपड़ी के, धई के कूट दिहिस यनका। वनहु कमिनऊ का कौनो और नाव नाई मिला रहा, तो यनहु कमिनऊ का कौनो और घर नाई मिला रहा? अरे तो जनते नाई रहे होइहैं। अरे तो खाए मार, वस तो बहुत बड़े ज्ञाता हैं ये, अपने दाई बत्तिये गुल होइ जात है। तोहरे हियाँ आइब गुनाह है यार, तोहरे हियाँ आओ तो इतना बेइज्जती कइ दियत हो कि कबो कबो सोचे मजबूर होइ जाइत है कि ऊपर वाले हम्मे खाली बेइज्जत करे के लिए पैदा किहिन है। बेइज्जती हुअत है वनके, जेकरे इज्जत हुअत है। इज्जत हुअत है वनके, जेकर हित व्यवहारिक इज्जतदार हुअत है। तोरे हित व्यवहारिक है लाखैरा। तुहसे ज्यादा हित तो हम केहू का नाई समझित है ये बनवारी भइया। आय, काउ कहत है? हाँ तब का बनवारी भइया, तोहार जबनिये कठोर है, लेकिन दिल के बहुत नरम हो तू। सीखो, कुछ सीखो सुखे भइया से। झिनकू क अम्मा, तू जानत नाई हो, ई ऊपर से जवन इंसान देखात है, अंदर से ऊ है नाई। अब कहो तो हनुमान जी घत सिनवा फाड़ के देखाई दी तुहका, लेकिन क्या करूं, ये पॉसिबल नहीं है। भइया, बाबू, बहिनी लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करा बिल्कुल ना भूला जाए। मिला जाए अगले वीडियो में। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।